अरे मोरा नैहर के बहुत याद आवत रही, जब मन करे हम जावत रही। जब से हो गइल बा मोर राजा के शादी, तब तो हमरी बहुत याद आवत होई। हे बहिनी लोगन, अब का बताई, गर्मी के सीजन हवा, लेकिन हमार नैहरे के बहुत याद आवत है। अब नैहरे में तो हमार महतारी है नहीं, एक भाई है भौजाई, और लड़िका लड़िका क होइगे शादी, अब जाए में बड़ा अकुच लागत है। लेकिन का करी बहिनी, लेकिन मन बहुत होत है कि जाए के देखी का चलत है। जाए के तनिक जहर वहर मिर्चा उर्चा लगाई जाए, वहाँ बड़ा शांति में रहत है, फोन उन करी तो बड़े खुशिहाल से बतावा करत हवै। वैसे भी लड़िकवन के होई रही छुट्टी, अब यही बीच में हमहू जाई घूम आई जाए भैया खिया। हमार देखी भौजी का कर रही इतनी समय, बहुत मजा ले रही होइहैं ना, जब से लड़िकवन बियाह कर लिहिन। ऐसा करी, आजे चली जाई हम और देखी का हुई रहा का नहीं, और बिना बताए जाई, देखी का कहती हैं। चला, हमार तो तैयारी है, हम तो जाए के वहीं पहुँची डायरेक्ट, देखी जाए, छापा मारी जाए का कर रही का नहीं। अरे भौजी, का करत हऊ? अरे बिट्टी, तुम आ गई अचानक तो बिना बताए। अरे भैया। काहे भौजी, हमका अपना घरे आवे खातिर बतावे परी का तुमका? हैं? हमार घर आ, जही जब आई, जब जही जब जाई, हमार मर्जी। एहमा बतावे वाली का बात है? अरे बिट्टी, वो बात नहीं ना जौन तुम सोचते हो। हमार कहने मतलब है कि फोन उन नहीं करे हो, अचानक पे चली आई। अगर फोन उन करे होते तो बेटौना भेज देते, चला जाता तुमका लेता उता जाए। पैदल आई हुई हो, गर्मी में परेशान हो गई हो, यही खातिर पूछी थे। नहीं, नहीं, हम ठीक है ना, दुआरे तक का ऑटो आवे लागी ना, वही बिजली वाले का कहत, बैटरी वाले ऑटो, ये दुआरे तक का छोड़ जात, भाड़ा दे दिए, छोड़ जाते, परेशानी नहीं भाई। हमहू देखी का कर रही हो, का नहीं कर रही हो। और ये बताओ, झाड़ू तुम लगा रहे, पतोह का कर रही है? और करिहाँ का जौन दर्द रहा है, वो सही हुई का, हैं? अबे तक का तो बड़ा नाटक करतू रही हो, करिहाँ पिरात, करिहाँ पिरात, जब से पतोह आ गए, अब तुम झाड़ू पोछा कर रही हो। अरे नाही बिट्टी, बात नहीं, काहे ना पतोह तनी नाश्ता तैयार कर रही है, वही खातिर हमके अच्छा दुआर तनी बटोरी नहीं। अच्छा छोड़ो सब बातें, ये बताओ हमार भतीज कहाँ हवे, हैं? देखे के बड़ा मन भाई के खातिर चले आन हम। ठीक तो है ना, पतराना उतराना तो नहीं ना, पहले से ध्यान वान तो रखती है कि नहीं? टाइम टाइम पर खाना वाना बना के दे रही है कैसा ना? अरे ठीक है बिट्टी, ठीक है, वह देखो हम फोन कर रहे हैं। बच्चवा, ओ बच्चवा। हाँ अम्मा, बताओ, काहे खातिर घोरा रहे हो? हमका ड्यूटी पे जाके देर होत रहा है, बताओ। अरे बच्चा, देखो, बुआ आई है, इनके पाँव ना छुइयो का? अरे शांति बुआ आई है का? अरे दैया दैया, बहुत दिनन बाद आई हवै ई तो। केवल खाली हाथ बुआ आई हो, ऐसा नहीं है। अरे तनी कुछ लेत आउते तो कुछ ना बनत रहा तुम्हारे। अच्छा पाँव छुई, पाँव छुई, पाँव छुई। अरे खुश रहा बच्चा, खुश रहा, सब कुछ मिली तोहू का, इतना भूखे न रहो। मोरी बच्चा, अरे मोरी बच्चा, कितना बड़ा होई गवा रे हमार बच्चवा। अरे दैया, ड्यूटी पर जात हवै हो। आहा, बच्चा हो, लेकिन पहले बहुत पतरा गए हो तुम। अरे बुआ, का बताई अब तुमका हम, एक तो ऑफिस का काम और दूसरी घर का झाम, दोनों में हम परेशान होई गएन, इतना परेशान होई गएन बुआ, कुछ पूछो मत। यही लेखा न मन लागत भूख, न लागत पियास, दिमाग हो जात खराब। का बच्चवा, काहे का हो जात है? ई महतारी पतोह लड़ा करती हो का? अरे मोरी दैया, यही खातिर हमार बच्चा के तरह के शरीर होई गए, टेंशन लेहे लेहे तो खत्म होन जा रहा हवै। अरे दैया रे दैया, ई सबहन की पतोहन की वजह से का का होवत है? कहाँ है, कहाँ है पतोह, पहले बताओ। अरे होई अंदर बैठ होई या तो कुछ बनावत होई, बनाए खाए के रहत है आराम से, हम पंजन का पूछत थोड़ी है ज्यादा। हाँ बेटी, जब से बियाह होई गा, जब से खूब रोब झाड़त। एक तो इसकर जौन लइके आई ना, वही मारे मारे फिरा करत ही। एक तो हम लान या लान, वा लान है, तुम पंजन के पास कुछ रहा नहीं ना। बहुत ताना मारा करत बिट्टी, का बताई तुमका। अब आई है तो इसका समझा उमझा दियो कुछ। अरे हमका ला के तुम पंचे निकी तना रहे होई हो, जाए रे तई तो देखी का होई रहा, लेकिन हियाँ आग तो खुदा पहले आग लाग परी हवाई। हमार भैया कहाँ? पहले हमार भैया से मिला दियो, हमार भैया से मिलाओ पहले। अरे बुआ, वो का है ना कि काम पा गए हैं भैया, मतलब पापा जी तो अभी आएंगे, वो लेट में, तो शाम तक मिलेंगे, मुलाकात होगी। अब इतने वो सवेरे जात के टिफिन उफिन पैक कर देते हैं, अब आवत शाम का रोटी वोटी बनाए खवा देती पाई मार के, वो पहुर रहा थे। यही का मतलब पूरा पूरा नाश होइगा हमार घर। रे दैया रे दैया, कहाँ है वो डाइन? कहाँ, पहले बताओ, उसका बोलाओ, हमारे सामने लाओ, देखिए इसके का है। हमार पूरी भौजी, पूरा भैया नाश कर दिहिस या। इसका बुलाओ डाइन का, डाइन का बुलाओ, इसका देखी इसके खबर लई हम आज। अरे बुआ, इतना ना चिल्लाओ, तुम परेशान ना हुआ, तुम घामे से आओ, चिड़चिड़ानी हो। ऐसा करो, तुम नाश्ता वास्ता कर लियो, फिर शाम का बात कीन जाए। भैया, पापा आ जाए दियो, पापा का। चलो, चलो ठीक है, तुम्हारी बात माने रही, लेकिन देखी, देखी का करते हैं आज। देख ले, इनके नखरा बहुत होई है ना। चलो बच्चवा, बुआ कमरा के तनी दिखा दियो, सामान वामान रख दियो, तनिका आराम करे, पानी वानी पियाओ, नाश्ता वास्ता दवा दे। हाँ अम्मा, चलो चलो चलो, हियाँ ज्यादा देर ना खड़ी हुआ, घाम में परेशान हो। दैया रे दैया, ये तो पहिले से नास है हियाँ, हमका लगा कुछ होई, तई खड़बंडी देखब जा, लेकिन हियाँ पहिले से नास, हम करी तो करी का? चलो देखी, पतोह से मिली, देखी का कर रही का नहीं। हे जिज्जी लोगन, पार्ट 2 के लिए हमारे चैनल का सब्सक्राइब कर लियो।